बूढ़ा घिस घिस माँजै बर्तनवा हो, बहू नाचै अंगनवा। बड़की जिज्जी, का करती है? अरे ललका दखिनहा, कुछ नहीं करत ही, ऐसे बैठी ही। अरे बड़की जिज्जी, कहत या कुछ नहीं करत रहे, हम तो सुने गौनई गावत रहू हो। का है ना ललका दखिनहा, हमरे हियाँ बहुत गौनई होत रही पहिले, तो केहू गावे लागे तो हम सब जरूर जात रहे सीखे के ताई, उहे आके गावत रहे। हे बड़की जिज्जी, हमार और ललका का कुछ खाए के मन कहत बाटे। हाँ बड़की जिज्जी, अब बहुत दिन से मन कहत बाटे खाए का। हे ललकी दखिनही, का खाए के मन कहत है ताहे दुनो मिला के? साग भाजी खाए के मन कहत बा कि पूरी उड़ी पनीर उनीर खाए के मन कहत बाटे? का खाए के मन कहत बाटे ताहे दुनो मिला के? हे बड़की जिज्जी, ई सब नाई खाए के मन कहत, दूसर कुछ खाए के मन कहत बाटे। आ का दूसर कुछ खाए के मन कहत बा तहार दुनो मिला के? सही सही बताओ, का खाए के मन कहत बाटे? कतौ अचार उचार खटाई उटाई तो नहीं खाए के मन कहत बाटे? ओ बड़की जिज्जी, जनती है हम पेट से यही दुनो जनी, तो ई खटाई अचार नहीं खाए के मन कहत बाटे, ओ खाए के मन कहत बाटे देसी मुर्गा, बहुत दिन से मन कहत बाटे खाए के। हाँ बड़की जिज्जी, उहे देसी मुर्गो मंगाई दे तू, उहे बहुत खाए के मन कहत बाटे हमार दखिनही के। हाँ ललकी दखिनही, ई का कहत बाटे दुनो मिला के? अब जनती बाटे बूढ़ा राम राम सुने बाटे, खाती वाती नहीं मुर्गा उर्गा, तो लावे जाती है मुर्गा उर्गा घरे मा। हे बड़की जिज्जी, अब बूढ़ा नहीं खाती, हमहू सबके जानत बाटे, लेकिन बड़की जिज्जी, हमार सबके बहुत खाए के मन कहत बाटे, तो बड़की जिज्जी, अपना सबके अलग बनाए खाए ले होए, आ बूढ़ा के अलग बनाई दे होए, खाना पीना अपन खाए लेंगे साफ है। हाँ बड़की जिज्जी, दखिनही सही कहत बाटे, अब बूढ़ा नहीं खाती तो उनका अलग खाना बन जाए, और अपन सबके अलग बन जाए, सबके खाए ले होए। ललकी दखिनही, कहत तो सही बाटे दुनो मिला, लेकिन बूढ़ा पता नहीं बनवाई दे कि ना बनवाई दे। अब जनती बाटे बूढ़ा राम राम सुने बाटे जब से, तब से अपने घर में मुर्गा मछली नहीं बनता है। हे बड़की जिज्जी, हमारे पास एक आइडिया बाटे, चला बूढ़ा के भेज दी नैहरे, कही तहार माई बीमार बाटिन बहुत जोर से, तोका याद करता बाटिन। हाँ बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहत बाटिन। चला बूढ़ा से कह दी कि तहार माई बहुत जोर बीमार बाटी, तोका याद करता बाटिन, जा मिल आवा। सही कहत बाटे ललकी दखिनही, हमारा बहुत दिन से देसी मुर्गा खाए के मन कहत बाटे, लेकिन हम सोचे बूढ़ा राम राम सुने बाटिन, काहे का छूत करी। लेकिन ललकी दखिनही, पैसवा कहाँ बाटे देसी मुर्गा लावे खातिर? हे बड़की जिज्जी, हमहू ललका जिज्जी रखे यही पैसा, और तू मिलाई दू, आ हम सबे दे देबै, उहे मिला के लाई आई दू देसी मुर्गवा। हाँ बड़की जिज्जी, तू एका टेंशन जिन ला, हम सबे रखे यही पैसा, तोका दे देब, जब मिलाई के लाई आओ देसी मुर्गा, आ खाए होए सबके हो। अच्छा ठीक है ललका दखिनही, चला देखी कहाँ है बूढ़ा। सोने के श्री राम चंद्र के मेरे बालाजी, हम तो पूजे श्री राम चंद्र के मेरे बालाजी। हे सासू अम्मा, सासू अम्मा, नानी, नानी बहुत जोर बीमार बाटी, उनका बचे का हालत नाई बाटे सासू अम्मा, जा नानी तोका याद करता बाटी। अरे मोटका पतोहियो, ई का कहत बाटू तू? अबे तो हमार माई भले रही, भैया फोन करके बतावत रहे ने। अरे सासू अम्मा, हाँ भाई, अबहीं मामा फोन करे रहे हमारे मोबाइल पर, कहत रहे ने, नानी बहुत जोर बीमार बाटी, सासू अम्मा का याद करता बाटी, भेज दिए जितना जल्दी हो सके। हाँ सासू अम्मा, ललका जिज्जी, मोटका जिज्जी सही कहत बाटे, नानी बहुत जोर सीरियस बाटी सासू अम्मा, जा देखी आवा सासू अम्मा। अरे हमार माई, हमका याद करत बाटे, हे मोटका दुलहिन, हमार बैग ओग भर दिया, हम ही लगते जात बाटे अपने माई के देखे। ठीक है सासू अम्मा, हम आउला कि ना ललका, तीनों जन चलते ही मिलके तोहार कपड़ा उपड़ा हेर के बैग में भर दे। हे मोटका दुलहिन, घर वर देखू, घर वर में ताला वाला मारे रहू, अब भैंस बकरी देखे रहू, पानी वानी पिया दिया जाओ टाइम से। ठीक है सासू अम्मा, हम ताला वाला मारे रहबे, छेरी बकरी के टाइम टाइम से पानी वानी पिया दिया, भूसा से खवा दिया भैंसी का। अरे सासू अम्मा, तू चिंता जिन करा, हम तीनों जनी यही तीनों जनी मिलके कर लेबै। हाँ सासू अम्मा, ललका जिज्जी सही कहत बाटिन। ठीक है मोटका दुलहिन, जात ही फिर, तीनों जनी घर दुआर लखत जाओ। ठीक है सासू अम्मा। ये ललका दखिनहा, गई सासू अम्मा, आपन सबके प्लान सक्सेसफुल होइए, फुल। हे बड़की जिज्जी, भले सासू अम्मा चली गई, बहुत दिन से हमार देसी मुर्गा के लेग पीसिया खाए के मन कहत रहन थे। जा ले आवा, अब बने तो खावा जा सब केहू। हाँ बड़की जिज्जी, बूढ़ा तो अपना राम राम सुने बाटी, सोचत ही कि हम न खाए तो रहू सबे न खाए, लेकिन गई अब अपने नैहरे, जा ले आवा, खावा जाए बनाए बनाए। जा झोरा लेता आवा, आ पैसा लेता आवा, जाई हम ले आई देसी मुर्गा। हे बड़की जिज्जी, आज मजा आ जाए देसी मुर्गा के लेग पीस खाए में। हाँ बड़की जिज्जी, ललका जिज्जी सही कहत बाटे। बूढ़ा तो अपना राम राम सुने रही, न खात रही, न खाए देत रही। आज ढेर दिन बाद देसी मुर्गा का लेग पीस मिले, खाए में मजा आ जाए। और वो मोटका जिज्जी, तोहरे हाथे और मजा आवता खाए में, बनवत हो इतना बढ़िया से। सही कहत बाटे दखिनाही, बुढ़ंचा तो अपना राम राम सुनत बाटी, न खाइए न खाए देइहे। अब उन्हीं के साथे साथे हमहू सबका खाए वाले तरसे के परत है। अब चली गई है, अब बनवत बाटे, दो तीन नाई खा जाओ खूब। हे बड़की दीदी, इतना गमू गमू महकत बाटे, अब हमसे रहाई से नाई बाटे, हमारा रस के चुअता बाटे लेग पीस खाई बारे। अरे ललका, भात रोटी बनी नहीं है, बस मुर्गा चिरी गया है, चला निकाल दे खा सबके हो। ठीक है बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, सही कहत बाटू। बहुत मस्त बना बाटे, मिला बाटे, खाए बहुत नीक लागत बाटे, मजा आवत बाटे, खाए जाई, खाए जाई, खाए जाई। हे ललकी दखिनाही, जोन ले आपको खाई ले, अबे रखा बा आधा, ले ले फिर खाई ले जा। अरे मोरी माई रे माई, बापा रे बापा, इनका हलवाइयन के बिटियन का देखा भतार काटिन का। जानती है कि बूढ़ा राम राम सुने बाटी खाती नहीं, ते हमका भेज के कहे तोहर माई बीमार बाटी, जा देख आवा। अहिया मुर्गा बना बना चापता बाटी। ए मटका भतार काटो, ये कैसे तोका मुर्गा लगावे के हमारे घरे में? तोका नहीं पता बाटे कि बूढ़ा मुर्गा नहीं खाती, राम राम सुने बाटी? आ, तू कब आइलो? तोरे माई बीमार रही, कैसे लौट आऊ तू? ए मटका भतार काटो, हमार माई बीमार नहीं बाटी, हमार माई ठीक बाटी, गा रहे हैं। माई हमार कहीं हम भले बाटे, हम कहाँ बीमार बाटे? तो हम जानी गई, जानी गई कि तोरे भतार काटो रे दिमाग में कुछ चलत बाटे जरूर उल्टा सीधा, तो हम लौट आई तुरंत। तो गुटारा जुल्फा हम भतार काटा, तू हो तुम नजर रही मटका के साथे साथे हमसे झूठ बोली हो, और हमार माई बीमार बाटे। ये मुर्गा ना चपक पात रही, मुर्गा चपक पाई, हमरा माई के जिंदे बीमार कर दी तीन जनी भतार काटा घरे। हे बूढ़ा, तू राम राम सुने बाटी नहीं खातू मुर्गा मछरी, तो का हम सबे न खाई? हम सबे खाब, चाहे खा चाहे जिन खा, अपन टाटी बर्तन अलग कर लिया, अपन अलग बनाओ खाओ। अरे जुल्फा, जब घर में बनबे करे, माँ के तो हमारा खाए के मन कहत है, ई खातिर कहत है हमारा नाम सुने, हमारे घर में मुर्गा मछरी बने ना। हे बूढ़ा, जब तहार खाइन का मन कहत है, तब का करे राम राम सिरे हो? खा कर तू, का हो गए रोके बातों का? गुटारा हलवाइयो के बिटियो भतार काटा घरे, तहार सबका जबान ज्यादा चले लागा बाटे। अब आई अपने बेटउआ लाई फोन लगाई थे, अब आई ने बताई थे हम। हे बूढ़ा, जा फोन लगा के बता दिया अपने बेटउआ से। देखा तहार बेटउआ तहार सुरत कि हमार सबका सुरत ही। हमार सबका खाए के मन कहा था मुर्गा के लेग पीस, तो इनके हमारा खाए नहीं मिलता है। ए राम राम का सुन ले बाटी, ये ना खा तो केहू ना खाए। जा बता दिया अपने बेटउआ से, देखी का करता बेटउआ। खा तो है ये हम सबे। सही कहा था बाटू ललका दीदी, जा बता दे बूढ़ा। भैया दीदी, वीडियो देख के बताइए, वीडियो कैसा लगा, कमेंट करके जरूर बताइए। और वीडियो को लाइक और सब्सक्राइब कर दीजिए।